हमार गर्मी से परेशानी है। इहे करबे? देखा भाई, दिमाग ना खराब करा, ठीक है? हमरे गाँव में तो आवा है, मतलब तू यार, मतलब हमरे ऊपर आके चारा उठा तू यार, इतनी बड़ी तोर मजाल। या तो रकम दे, साहेब के दे। अरे तू चला जाया हमरे घरे से, हियाँ से निकरिन जाया। हमका कौन जरूरत है? हम तो घर तोहार दिखाइन जाई साहेब का। अब जा झेला, साहेब से हमसे नहीं मतलब है, ठीक है? एक तो हम गर्मी जो भी आ गए, लाइटियो चली गए। आए तो गए। हाँ, वहीं कहीं राहत मिला है। फिर मर गएन भगवती गाड़ेन, पता नहीं कौन विभाग आटे, छीन छीन के बिजली काटत हैं, दे जने नाती रे। कहाँ गएन? कि साहेब छिन छिन पा बिजली काटत बा। या पहुड़ा बाटे हियाँ, हमार एसी नहीं चलता, हमार जीव निकर जाता, रुकत बताई। साहेब छिन छिन पा बिजली काटत बा, या गर्मी से जनता मरत बा, जनता मरत बा, हाँ, जनता मरत बा। तोहरा घरवा मा एसी चलत बा, हम सब कैना पंखा डोलत बा। साहेब छिन छिन पा बिजली काटत बा, यो गर्मी से जनता मरत बा। गर्मी परेशान के दे, जान ले हालत खराब है। का हाल है भाग्यवान, कैसे हियाँ आई हो? कौन तार लगाया, छिन छिन पे बिजली कटत गया है? का करी, लाइनमैन जोड़े, आप जानते नहीं, यहाँ चोरी बिजली चलावत है, कटिया फंसाई के। अब कनेक्शन हो, ओकर बढ़िया पिलासेस कसे रहा है। अब वो हवा जोन चलता है, जानती है, वो हिल जाती है, गिर जाबे करे। अब हम कौन का लगाए किया हुआ? अब लगावे ना जाओ, गर्मी समय चलती है, चेकिंग बहुत तगड़ा चलती है, जानती नहीं, अपने गाँव में धुआंधार चोरी होत बिजली, जानती है। ना जाबे तो हम खाना वाना बना के चबाओ ना तो का हम। हम कहे चाहे बनावा चाहे जिन बनावा, हम जाबो हम ना। नहीं तो हमका उ लाइके दे का, का थी इन्वर्टर। इन्वर्टर लेंगे, यहाँ कनेक्शन लेने नहीं होता, इन्वर्टर लेंगे। कभो नैहरो में के सुख पाए, आज यहाँ ससुरो में के ख्वाब देखत या आई के। चापक पउबे ना। अरे चला ठीक है, जा भाग्यवान, हम जाते, कटिया जोड़ के आवत है, जा। हाँ, जा। जा, जा, चला घर पहुँचा, आवत है। जवन फैंसी मेहरारू मिल गया, जीव भी आई गया है, फैशन चूर है। अब है जाओ तनी देर बाद, हैं, ले। चल तही लगावे कटिया देखा चाहिए, हैं, सारे बहुत होइए पकड़िए, दो चार 10 दिन जेल काटो, लेकिन मेहररुआ अगर चली जाए तो जान ले जेल से बदतर रहे हमारी जिंदगी। और जेलिया में सुकून रहे, कम से कम काट के चला हुआ फिर मेहररुआ के लगा। कटिया चल रही है, कनेक्शन कौन जरूरत है? जानता है छोटई? हाँ साहब। यार बिजली का कहती, जब से गर्मी ताप बढ़ा है, डिग्री बढ़ी है। हाँ, हाँ। साहेब बहुत गाड़ी मारे हैं, बिजली मतलब बहुत खपत होती है, बिल केहू नहीं जमा करता है यार। तो है। है? और सुनात यह है, यह गाँव में कटिया बहुत लगावत हैं। हाँ, एमा चोरो हाँ। है? चोरो हाँ यह गाँव में ना। चोरो वहाँ? और का? तो चला देखी फिर, और का बताए। कहा तो है साहेब? हाँ। चार गाँव दौड़ावत दौड़ावत तो हमार गाँड़ फाट गए, तू अकेले ठंडवा पेल लेता है सन। अच्छा ले, तू पेल ले। हमहू पियाए जावा करा। पेला, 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 ऐसा डिग्री बहुत तगड़ी है। हाँ, बढ़िया है। है? हाँ। और आज जेकरे जेकरे घरे में खटिया निकल गए। खटिया नहीं साहेब, कटिया। हाँ यार, वो है कटियो है यार। हाँ। जेकरे जेकरे घरे में कटिया निकल गए, हाँ। ओकर खटिया खड़ी कर दे बात। हाँ। हाँ, चला। बिल है, माने के नहीं। माने के नहीं है यार। चला ही देखी गाँव पहले। हाँ, पहले ही गाँव। जानता छोटई? हाँ साहेब। यार, गर्मी इतना तेज लागत है, अब का बताई यार। चला, चला। अरे साहेब, डायरेक्ट ट्रांसफार्मर में चाप देता है। अरे सारे, 4-5 लाख रुपये तो ऐसने गांड मर जिए मा तो है। ऐसे हुए हो? अरे चल, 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 चल। रात्रि की लग्गी एक तो छोट है। चढ़ा कटिवा? चढ़ा नहीं, सरबत बा, चढ़ते नहीं है, पता नहीं का बा तोहर जिगर में ताजी भी आ जात, पता नहीं गर्मी, पता नहीं कितना गर्मी सतावत तो का बा, ससुरी का बताई। कस हो भैया? भैया ठीक है, सब बढ़िया है। का होता है? का होता है यार, ये भैया कटियो चढ़ावत रहे यार, चढ़ते नहीं है यार, दिमाग खराब है मेरा, हमारा गर्मी से परेशानी है। इहे करबे? देखा भाई, दिमाग ना खराब करा, ठीक है? हमरे गाँव में तो आवा है, मतलब तू यार, मतलब हमरे ऊपर आज चाटा उठा तू यार, इतनी बड़ी ता मजाल। तोका पता है कि यही? हो गया जी, हो गया, अपने घर दुआरे हो गया, बहुत हो गया, अपने मेहरारू मनसेधू हो गया, और का हो गया तू? मेहरारू के मनसेधू नहीं, डाल देब निपुर जाबे। डाल देब निपुर जाबे। चला जा, चार लौंडा बोला, मैं तोड़वा के बहा देब तोका। बिजली अधिकारी यही। अरे साहेब, तू है, हम जान, मजाक करत रहे साहेब, तोसे मजाक करत रहे साहेब। साहेब, पहचान रहे। अब पकड़ गया तो मजाक कर लागत है। नाही, ठीक है, आवा। नाही, नाही, पकड़ गया तो मजाक लागत है। देखा साहेब, ये है गर्मी परेशान यहाँ साहेब जानता, मेकअप खराब होइ गए साहेब जानता, 300-400 रुपये मेकअप दिहाड़ी करके लाए थे, मेकअप खराब होइ गए, बहि जात पसीनवा साहेब, पंखवा चलब जरूरी है साहेब, नहीं गड़बड़ा जाए हमार। कनेक्शनवा करा ला, कटिवा का करे के लगावता है? बिल भरन ना होए साहेब, हमार गरीब आदमी है साहेब। का करे फैंसी मेहरारू लावत है? का करी, हम नीक सुख देखे कैले साहेब, अब हमार उतनी हैसियत नहीं है, कैसे मेकअप करावत है? लई चला का सारे डाल दे। अरे नहीं साहेब, साहेब, साहेब। चला। एक बात सुना जानता है? हाँ। अधिकारी होगा, अपने घरे खबर ना कमजोर ना आके, ठीक है? हाँ। चार लौंडा बुला है, बढ़िया दा तोड़वा दे भाई। नहीं बोलवाबू चार लौंडा तू। अच्छा साहेब, मजाक करत रहे साहेब, हम मजाक कर दिया अधिकारी तू, हल्के में ले ले यार, सरकारी काम में। हैं? तनिक देख के बोल लेवा करा। तू का बोलत या टिबिल टिबिल? तोरे जाति सब होता है। हमरे जाति नहीं, तोरे जाति हो। चलो जल्दी। दिखाओ कहाँ तोहार मीटर उटर कितना बिल है? मीटर लगा है साहेब। हाँ, तो चलो दिखावा। अब का ऐसे करता है? चोरी से ले आप कौन मीटर लागो, यही बेरे डरात है। का हुआ? आय? अरे साहेब, बिजली कटत रहत छिन छिन पा। तो बिजलिए कटत रहत तो मीटर ले ले न। ये कटिया में का खोचे आया? और हमार 5 लाख का तो ट्रांसफार्मर फूक देबे। चल रात जला था जल्दी जल, अउबे नहीं करत बा ना, कहेंगे हाँ। हाँ। तो चला, चलो। अरे रहा दे सा। नहीं चला। अब रुक, कहत ही, तू चला घरे, हम साहेब के पटरिया का होते, ठीक है? ठीक है। उन्हें चंपा भौजी के यहाँ के फंसा दे, हम चला। हाँ, हाँ, ठीक है। अरे साहेब। नहीं चला। चला। अरे साहेब, इतना बड़ा कांड नहीं, इतना ज्यादा, जितना अत्याचार तू करत था साहेब गरीब आदमी के ऊपर ना, उतना पुलिस अधिकारी नहीं करते हैं। पुलिस अधिकारी नहीं, चोरी, बिजली चोरी करता है ना। अरे चोरी करता है, बॉर्डर नहीं पार हो गया ये पाकिस्तान के। नहीं, नहीं, चला वो वही जेलिए में पता लागे। हे साहेब, छोड़ दे, खर्चा पानी ले ले, जोन कहा तो दे दे, चुटुर पुटुर। साहेब, छोड़ दे, बहुत इज्जत, यह गाँव बेइज्जती हो जाए, कहीं सरवा साहब चोरी करत रहन बिजली हम के। घुसखोर साहेब न वही। अच्छा, एक काम करी साहेब। हाँ? जैसे तोका केहू बता दी गाँव में और चोरी करत होंगे जे, उनके फ्रिज, कूलर, एसी, मान ला सब चलता है साहेब। अब बिल नहीं, न मीटर लाग है, न बिल है, दुई दुई फेस वाला कनेक्शन चलावत है साहेब। अच्छा? हाँ, अगर बता दे हमका छोड़ देबे साहेब। हाँ, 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 बता, बता, तो का नाम है? अरे, जनबे ना, बहुत चालबाज है, उनका नाम है चंपा भौजी। चंपा हाँ। भौजी? काम फेमस यहाँ। हाँ। हाँ, कबो कबो महू जान ला चला जाए बतला रही उनसे। अच्छा, तू जात हो हाँ, बतला? हाँ, हाँ। हाँ। तो चल दिखा तो उनके घर। गाँव बैठा था साहेब, यहाँ चीज बताइए। हाँ। अगर सही से बतियाबा ना, हाँ। पटाए लेबा, पटू जाइए। और का? सही कहा। हाँ, यहाँ मनसेधू बाहर रहते हैं। अच्छा। हाँ। तो ई बार कहा दे, छोड़ दे साहेब। चल तो तोका हाँ। छोड़ दे, तोके घर दिखाओ तो। चला साहेब, लेकिन छोड़ दे, हाँ साहेब, जान ले हमका। विश्वास है कि नहीं? हाँ, जान ले हम घरे में, जान ले हम अपने मेहरारू बहुत अकेले मनसेधू वही हैं। अरे, तू चिंता जिन कर, हम छोड़ दे तोका, चल। चल, चला जल्दी। ए साहेब, रुका रहा, घर आई है अटे, जानता? ये? हाँ, बुलाते हैं। बुलावा। ए, अरे चंपा भौजी, ए चंपा भौजी, कहाँ तही? हाँ। देखा साहेब, आवा हम मोटा रकम देंगे, आओ तो। कौन? इनके जाम चलता है शायद। हाँ। कहीं तेल वेल दे दिया करा। एक कौन सा है भाई? देखा भौजी, नहीं, नहीं। अच्छा चंपा भौजी। हाँ। ये बिजुलिया काहे से बाय परत है? बिजलिया तो आ थोड़ी है। मीटरवा बतावा, हम अधिकारी यही आए हैं बिजली चेक करे। हाँ, हाँ, चलावत है ना अंदर, फ्रिज मजा लेत यहाँ आराम से कनेक्शन। हम तई झरो, ई तोरे कुंडी घुमाई होए। कुंडी? तो चोरी करत है, हाँ? हम चोर? और फंसावत हमका है। फंसावे के का? 52 जने तू फंसाया, हम तोहका फंसा दें, कौन बड़ी बड़ी? हम सीधा पे फंसबे नहीं भाई। तनी बेर हम कहे नहीं फंसा दी साहेब आवा, हाँ। हाँ, वो बात सही है। वो बात सही है, हम मानते ही, लेकिन जब हम चोरी कहे ना तो चोरी कैसे है, बताओ, बताओ तू हमका। देखे बिजली कटिया फंसाओ, देखे मीटर हाँ। दिखाओ, मीटर, मीटर। मीटर जब हो, तब दिखाओगे ना। का देखाई है? मीटर ही नहीं है, इनके मीटर ही नहीं है। हाँ, हमरे मीटर उटर कुछ नहीं, बिजली ना आया है। तो बिजली नहीं है, ये प्लग वलग कहाँ से लगाए यहाँ सब? बिना बिजली का प्लग लगी है तोरे घरे में। दहिजरो का पढ़ाई के आया इनका? ओ हो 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 हो, एक तो चोरी, उल्टा से सीना जोरी। देख ले। हम कहा तो रहे, हमार कहा मान ले ना फंसउबे। अच्छा, हाँ। ये तो लगावत है, हाँ? और ये ना, खुद तो लगा, हाँ। अपन बचे खातिर हमका लड़ा दे यार। अब दुइये ऑप्शन आ जाता साहब, या तो रकम दे, साहेब के दे। और दहिजरो तू चला जाया हमारे घर से, हियाँ से निकल जाया। हमका कौन जरूरत है? हम तो घर तो आज दिखाई दे साहेब का। अब जा झेला साहेब से, हमसे नहीं मतलब है, ठीक है? हमरे मेहरारू है, ठीक है? तोसे नीक सूख है, हमका तोरे चक्कर नहीं पड़े का है। साहेब तू जा झेला। नहीं, हम आवत ही ना। चला ठीक है, तू अब जा बरी है। आए? ठीक है। हाँ, अब जा कटिया लगा ले। लगा ले, का दी बात बने, देखा हमरो व्यवस्था करा दे। हाँ, पहले हमार तो बतिये बने दे। चला ठीक है। हाँ। तोहरे कहे के जान मानिन जाए। आज के बाद हमारे दुआरे देखा जिन पारे तू। छिंदराऊ। भागा यहाँ से। छिंदराऊ का बतावती है, जा साहेब झेला तू। हाँ, चल तही झेली। वसूल ले तू जा। लावा फिर, चला। का? अरे पैसवा। पैसा हमारे नहीं है, मन से तो ना कमा जा। साहेब? ए, उनका देखो ना, और वाली चुगती, हमको तानी थामा तो, मेरे लड़के नहीं है, काम नहीं के। अरे, टाइम से खड़ा रहते, तू हो रहा, तू है लबल, लबल, लबल। चला, अब हम तू चला हुआ। चला। हाँ। कहा तही? हाँ। बिला चुकउबू कि नहीं? बिला के जब हमारे पैसे नहीं है तो कहाँ चुकाई? अरे ओका कहत रहो का, का थी कि अबे हम केहू कहू टाइम दे, तो हमहू कोनो टाइम दे दे। दहिजरो, हम टाइम के मतलब बस तोका उल्टे देखात है का? अरे कहत रहन तो हम से दुओ बहरे कमाए गा है। हाँ। तो हमही के टाइम दे दे, का करे का है? और बिजली भाई चलावा, हम तो अधिकारी है ये ही। तो बिजली माफ? हाँ, बिजली माफ फिर। ठीक है। हाँ। कल आया, जा, अबहीं जा। अबहीं जाई, कल आई? हाँ। अच्छा, तो ठीक है फिर। समझ। चलत ही। पैसा कबो मांगे जिन बिजली के बिल। हाँ, लेकिन ओका जनते नहीं है ना। हाँ, ठीक है, हाँ, जा। चलत ही फिर। आया, दे दे, घंटा लेके चला जा, आराम। कहा के जाओ साहेब, काम बनिन जाए, ऐसा नहीं। हाँ, ये तो सही। जानता है बे? आइ गे साहेब। आइ गे। कहा तही? तोहरे चंपा भौजी तो हार लिही बे दूसरे दिन। हारे यहाँ से जहाँ तक है उसे देई हैं। हाँ। और ना दिही सारे तोहसी वसूला भी ध्यान कर। नहीं साहेब देई हैं, देखा अब हमका सबका नहीं दें, देखा हम सब यही गाँव के मनई, ठीक है? कहा थे भाई इनसे से कोनो मतलब भैया चले, हाँ। गाँव जइहे, गाय दइहे, बेइज्जत, ऐसे कोनो इज्जत है नहीं उनके। हाँ, हाँ। लेकिन तू लंबे यहाँ पैसा रकम मारत है भाई, सरकारी पैसा आवत या 60-70 हजार, हाँ, ठीक है? ये तो जनते हैं। जहाँ तक आज देंगे, 1000-2000 पकड़ा दे साहब, हमसे ना कमा साहेब, ठीक है, गरीब आदमी है साहब, हमसे ना कमा दे, लेकिन हम कम कम तोहका देंगे, कम कम तोहूँ सुकून रहे कि हाँ, चला ठीक है, मैं मेहरारू लड़का दूर रही, नौकरी फटता, दोनों काम चले। अनहुक बीचे बीचे कुछ अपन लेकिन हवा कमो होई जाए, तब है तोहका माफ करब, नहीं चला। होई जाए, जहाँ तक होई जाए, ठीक है? हाँ, होई जाए। चला फिर चलता ही हमारे। ठीक है। हाँ। चला, ठीक है। चला हो, छोटा ही। चला सर। जा, चाहे पावा, चाहे ना पावा, हमसे का मतलब है, से आ रहे हो।